हाँ, दरियाए दरियाए गोड़ेउ, यक्को पेड़ बचाए ना पावब, हम तो भनवे से देखी थे तहार। जब तुहसे कहेन कि भौर दियो, माटी चढ़ाई दियो, तो हाथे से तो तू कइ नहीं पैबू, तो कुदरिये से तो करे के पड़ी। अलुइया चाही बड़वार, गउँवा भरे में सबसे बड़ा आलू हुआ है, तो बिना ऐसे गोड़े गाड़े होइ जाई? हमसे काउ कहो कि भौर दियो, मने हम तुहा कइ के खवाई, खाली तू बैठ के खाबो। तब तुम्हें कौनो शहर कहर में शादी करे के रहा, जौने खेती बाड़ी ना हुए, दुकान करत हुए, नौकरी करत हुए, कुछ करत हुए, समझू? जब खेती बाड़ी में आयो तो काम नहीं करबू? इहे तो हमार रोना है, किस्मत फाटि गए हमार, करम फूटि गए। पता नाहीं कान कौन मेर हमार दादा रहे कि तुहें आइन देखेन और परसिंद कइ लिहिन और बियाह कइ दिहिन। दादा रे दादा, एक्को गुरिया मांस नाहीं है तोहरे देही में। तोहरे देहिया भरे मसुइये है तो ओकर कौन फायदा यार? हैं? छगड़ी खसी के रेट तो नाहीं बिकाई तोहार मांस, का फायदा ऐसन मांस लादे रहे? हैं? चल नाहीं पौती अलगे से, बैठ के तू माटी नाहीं चढ़ाए पाई, सोझे नाहीं कह पावत कि तोहरे बस के नाहीं है, तो दुनिया के नौटंकी यार वार से कर रही हो। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हे। अच्छा हे, किनारे कइ आओ, किनारे कइ आओ, नहीं सोझे अइबे त और चौपट कइ देबे, जौन चढ़ावा वढ़ावा वो गिरा देबे। का भा कलुआ? बड़की अम्मा, सब मेला देखे जात, हमहू जाबे मेला देखे। अरे हो, देखो बाप रे दादा, ललकी दखिनहिया सपरी है मेला जाए कहीं, हमसे कुल कहिन कि चलो बड़की जिज्जी, और जरोई जरोई है खेती बारी घर दुआर महिया आग लागई जाए, हम कहूँ घूमे टहरे नाहीं जाए पाइत, कुछ खाए पिए नाहीं पाइत है। ऐसा मेला मेली ना जाओ, ओसे कोनो फायदा नाहीं है, समझो? एका कुल चढ़वाई लो, आज ये सब काम निपटाई लो। ऐसा है ना, झिनकू के ऊपर रहाई दियो। आओ चली आज मेला घूमे आवा जाए, बिहान चढ़ावा जाए। जाओ हमार जिज्जी, हमरे पयों के तू कहियो कि चलो मेला, और अपना तू है खेते में काम करत बाटियो, चलबे नाहीं हो का जिज्जी? अरे नाही रे ललकी, हमरे होशे नाही रह गए। चल चला जाए, चल दादा, चल बपई। चलो हे झिनकू ऊपर चलो, ललका हम कपड़ा बदल के तुरंते आइत है। अरे हमारे जिज्जी, बड़ा करकस मेला लाग बाटे। अरे तब इहो न कहो नहाने के मेला, दूर दूर से मनई आए हुइहैं, नहइहैं, पूजा करिहैं, हनुमानगढ़ी प्रसाद चढ़इहैं, तो अब मेला तो करकस रहबे करी। ये हमार जिज्जी, हमार मना कहत होई भेड़िया में जाए के। भतरा काटो नहीं के, इनके मना कहत है भेड़िया महिया जाए कहिया। दादा, हमरे बस की बात नहीं है भीड़ी भाड़ी में जाए कहिया, हमार सांस फूले लागत है जानी। वहीं दकाई कहाँ, दकाई कहाँ लोग खाए आए हुइहैं, सीटी मारत हुइहैं, धक्का मुक्की कर, भतरा काटो भेड़िया में जइहैं धक्का मुक्की सहाय। अरे हे जिज्जी, कहे के नाहीं चाही ना, हमरे गउँवा के एक जने चाचा रहे, अरे वो मेला वाला जाए हमार जिज्जी तो सुइया लइके जाए है बड़की। आओ, जहाँ भीड़ उड़ देखे जिज्जी, तहाँ ऐसे मेहररुअन के बिटियवन कैसे कोंच दिए सुइया। अरे जिज्जी, आवे बतावे ही, हमरे काकी आकी ये सब बोले वन्ने कि काव कही। आई महामाई परई जाए दादा, ऐसन मनइन का, ऐसन मेहरारून का। हम कौनो मेला जाई था, हम किनारेन बैठी है, डर के मारे हमार हिम्मत नाहीं परत कि हम मेला के भीड़ में चली जाई। अरे हमार जिज्जी, अब सुई उई तो नाहीं, लेकिन ई भीड़ महिया चिकोटी उकोटी काटे है हमरहू दहिजरक पूते। आ जिज्जी, है लक्ष्मी पूजा के मेला रहा, एक दाई हम गए न जिज्जी, ऐसा ब्लाउजवा में परसवा धरे रहन। दहिजरक पूत एक मिला आवा, परसवा निकवार के हमार जिज्जी गायब होई गए। अब हम वहाँ कुछ नहीं धरे रहन, खाली 10-5 धरा रहा हमार जिज्जी। भतार काटो नहीं तो मने यस तू नहीं जानी पायो। अरे हमार जिज्जी, हम का जानी उ दहिजरक पूत पर्स निकारत है। जाओ ललका, जाओ ललका, तोहरे साथे राम दे कहूँ मेला ठेला नाहीं जाए लायक रहत है। वह वाली हाल है कि नाक कटक नाक कटा, अढ़ाई बित्ता रोज बढ़ा। अब जिज्जी केउ बतावत नाहीं, आपन तो नीक है, हम तनी मुँहफट बाटी कह देइत है, जवन हमरे साथे घटना दुर्घटना भई रहत है तवन। अच्छा चुप रहा रे ललका, चुप रहा भाई, चुप रहा। ऐ जिज्जी चुप का, वही देखत है सुन्नर मुन्नर मेहरारू चटक मटक जौन भेड़ी में हली जाती हैं, केउ उनके साथे का नाहीं हुआ था, हुआ था, लेकिन केउ बतावत नाहीं। अच्छा ठीक है, चल ललकी, चल हमरे साथे चलते भेड़ी महिया, देखी के करत है तोकरे साथे छेड़खानी। अरे जब कई दिन ना, तो यार पुतौ के अगर पकड़ के ऊ पूछ दिया, हम उठा के बहाई जब जइहें कि तो है जलेबी के कराहम गिरी है, झम से कि तो जइहें मेलक बहिरे गिरी है। ए जिज्जी हे, देखा वो जौन चटवा वाला हवा हुआ है। चटवा वाला तो से तीन दफा हम देख भवा जिज्जी। अरे मने ऐसे गए है बहिन एक ठुल, मने साइकिल ली है। वो घूम घूम के हमें ताकत है, घूम घूम के हमें ताकत है। हमार जिज्जी हम का बताई। अब सुन्नर है हम हई, तब हमार कमन ब्याजा है। का भरे कलुआ, तोकर मुँह काहे 15 कोने के बना है? बड़की अम्मा बप्पा का हियर आइन पूरा मेला भर के बप्पा कहूँ नाहीं देखाने। पता नहीं कहाँ कहाँ चला गए बड़के बप्पा। हम कुछ खाएन वाएन नाहीं, ना जलेबी खाएन, ना फुल्की खाएन, ना चाट खाएन, ना चाउमीन, बर्गर, पिज्जा, कुछ नहीं खाएन। कहाँ चला गए वह हमरे समझ में नाहीं आवत। मने ते ऐसन जगह तो नाहीं केहू के साथे वाथे घूमत हुए। हम पूरा यही कोने से वही कोने, वही कोने से वही कोने पूरा हेरियान बड़की अम्मा। बड़के बप्पा कहूँ नाहीं देखाने है, इतना भीड़ है मेला में, इतना भीड़ है कि काव कही। सरसों बहाई के तो गिरे जगह नाहीं है। अच्छा, तो ठीक है, अबे आइ जाए उनका तो देखा हम का करित बाटे, कहाँ केका लइके फरार है। बड़की अम्मा, कुल लड़के झलुआ झूलत है, हम्मे नाहीं झुलाइन केहू। अच्छा हे कलुआ हे, जब तक मेला आवा कर ना तो हिनिर हिनिर ना करा कर, जाने त भनवे से त खाली हिनिर हिनिर किहे है, कुल चीज तुहें घटाई रहत है। कुल लड़कन के महतारी बाप ही 100-50 रुपया दिए है, जाने लड़का आराम से खर्चा करत है, खात है, घूमत है, हमहू दे दो, हमहू ना हिनिर हिनिर करी। अच्छा चुप हे कलुआ, चल चल तोका हम झलुआ झुलाइत है। अरे खाली खड़ी ना हो, कुछ जलेबी लेबी मंगाई हो तोहरे सब, मंगाए हो तो लाओ खाई भाई। नहीं नहीं, पहिले ही बताओ तू कहाँ रहे हो? लड़का ते भनवे से पूरा मेला छान मारे से कहूँ तुम्हें पाइस नाहीं है, तू कहाँ रहे हो? अरे यार, नेता भैया मिल गए रहे, उन्हें से बतुआए लागे, नहीं से हाल चाल हुए लाग कि हर बार चुनाव होए रहा, का होई, एक जने छोड़ दिन हो तो 41 ठो मजूर फंसा है इतना दिन से, नाहीं निकाल पावत है। जनते हो जब मिल जात है सब राजनीतिक बहस और वहाँ देश का अंतर्राष्ट्रीय चर्चा हुए लागत ही। नेता भैया मिल गए रहे, बस नेता भैया के पीछे पीछे लाग रहे हो। नेता भैया मिल गए रहे, आवे वाला है चुनाव ना, फिर तू बौराबो। दिन के दिन नहीं समझबो, रात के रात नहीं समझबो, तहार तो राज ये होई जाई। बप्पा चलो हमें झलुआ झुलाए के लेके आओ। हे जीजी चलो झलुआ झूल लिया जाए जीजी, हमरा सब। माई हमार झलुआ झूलने है, कहूँ गिर गयू ना तो हथवई गोड़ टूटी। जाओ हमार जिज्जी, कुछ ना होई, बहुत मजा आवत है झूले में। अरे जान लो जब ऊपर जात है सरस्वती ना तो पूरा सहरवा दिखाई जात है हमार जिज्जी, लगत है कि पूरा स्वर्ग में टहरित है। अब देखो ललका, देखना तो सबका झलुआ उलुआ झूले को तो झूल लियो, और जो ये चली गई ना, कसम से ओकर मोटरवा काम नहीं करी, फेल हो जाई, को लेके न ऊपरा चला जाए ना तो लेके जाए नहीं पाई। इहे तहार आदत हमें नीक नाहीं लागत। अब तो हम झलुआ झूलब, अब हम झूलब, चलो हमें झुलाए के लेके आओ। चलो, हमें का करे है, खराब होई ओकर सारे जनरेटर ओकर खराब होई, मोटर ओकर खराब होई, रस्सी टूटी, जंजीर टूटी, ओकर टूटी, ओमा हमार का जात है भाई, चलो। कहे के नाहीं चाही ललका दखिनहा, ई मर्द ना, इहे कुल कही कही के हमार देह आधा कई दीस, हम गली का एकदम वरान जाइत है। अरे चलो जिज्जी, अबहीं तू गोल मटोल सुन्नर के लागत हो। चल ललकी चल, जवन कहू तवन तोका खवाई और झलुआ झुलाई। हे जिज्जी, हमें चल के खोंचा खवाई दियो। हे जिज्जी, अगर मिल जाए ना तो आधा किलो हमें गुड़ के गुनिया लाई दियो। चलो लाई दिया इत बाटे। अरे कलुआ, मजा आवत है रे। सुखे काका, मजा तो बहुते आवत है, लेकिन जब झलुआ ऊपर आ गई ना तो हमें कुछ ऐसा लागे कि हमार कछवा भीज गए। अरे कलुआ, तो जब इतना डरात ही तो का करे तो चढ़ गए रे झुलवा पर? लमवा से देखे में बहुत नीक लागत रहा, लेकिन दादा जब चढ़ेन तब समझ में आए, जरा सन्न सन्न हुआ था। अरे हे भाई हे, अरे भाई, ई कुल ना क्यों है ऊपर वाली? अरे भैया, तनी मझे झुलाओ, जरा गिनगिनाए जात है, हे पगड़िया है भैया। अरे दादा, ई मच्छरवा हमें लागत है आँख मारत है। भतरा काटो नहीं तो आँख नाहीं मारत है, इसे ओकर अँखिया दपर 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 हुआवे करत है। तनी भैया हन्नी खन्ना झुलाए दे तो दो तीन दाई खूब जोरे गनगनाए दे। अरे नहीं भैया हे, अरे भैया हमार मुड़ा बहुत जोर चकरात है हो। अरे दादा हम गिर जाबे, बड़े जने हम उतरवाए दे तब कैसे झुलावे। अरे दखिनहा देखथिउ ना, ऊपरा से जात होबू तो पूरा मेलावा देखात होई, पूरा सिवनवा देखात होई, कहाँ कौन कौन दुकान या है, किथुआ किथुआ खाए, कहाँ भीड़ है, कहाँ नाहीं, मजा लियो ऊपर से। अरे नाही बड़े जने, अब हम उल्ट दिया जौन खाएन है तवन। अरे दादा रे, अरे झिनकू बप्पा उतरवाई दियो हम्मे, उतरवाई दियो। नहीं नहीं, झूल लेव आज फैला रे, फिर पता नहीं कितना दिन बाद मेला वाला लागी। हाँ, वहीं ऊपर से प्रसाद बांट दियो पूरे मेला भरे में। बप्पा हमार परनवा निकर जाई, सन्न सन्न आवत जात है झलुआ रे दादा। लागत हम तबे नहीं तो जहाँ खड़ा ही ताई खड़ा ही, लेकिन ऐसा ना, इतना तेज चलत झलुआ। ए मच्छर भैया ए। ए जाओ मोरी मैया, ई झलुआ पर से पूरे मेला का आनंद लियो। कहानी का बड़की जिज्जी उज्जी वहाँ परेशान हैं। हमें तो झुलावे तो बड़ा एक आध घंटा वहीं झूली और। ये फुलगेनवा। का हुए? मजा आवत है? का जानी हमार मूड़ घमनियात है। हे झिनकू बप्पा, हम उतरवाई दियो, उतरवाई दियो झिनकू बप्पा। अरे मैया गिरियन, अरे दादा गिरियन। अरे भैया रोक दे, रोक दे, नहीं तो झलुआ तो कुल खराब है, वही मेलो बहुत जने दुकान उकान सबके खराब हो जाई। रोक दे बाबू, रोक दे, पैसा तो पूरा पाई गए है। अरे मोरी माई, अरे दादा टूटी गए हमार गोड़वा रे बपई रे दादा। रुक जा, तब उतरती हूँ, हमें कूदे का करे लाग रही हो? तबहिना से कहित है रोकवाई दे, रोकवाई दे। झलवा फलवा पर नाहीं बैठे कबो तबो, लेकिन तू नाहीं रोकवावत हो। मुरकाटू, गिर पड़े ने कहा नीचे में से गिरे नाहीं ऊपर गए, वही तो हड्डिया गोड्डिया कुल टूट जात। बहुत मजा आए झलुआ झूले मैया। अरे सुखवा, चलबे कि खड़ा रहबे? सारे मेला मा आए ते मुरई खरीदे, मने अपने चौराहा पे नाहीं मिलत रहा। अरे भैया का करी, चंपा से कहेन चलो मेला देख आओ, भौजी ओजी जात हैं ललका दखिनहा, तो कहीं हम नाई चली पाई मेला वाला महिया। और कहेन काउ ले आई, तो कहिन भाई कुछु ना लेके आयो, मेला कौनो चीज नाई नीक लागत है, मुरई पायो तो लिहे आयो। उनके बहुत खाए के मन करत रहा, तो हम कहेन लाओ लिहे चली मुरई। हम्मे तो भाई मुरई के अचार बहुत नीक लागत है जिज्जी, हम्मे बहुत बढ़िया लागत। अरे हमार दादा, वही तब से हमारे से जियरा गन गन करत है। वह झलवा झूलन हमार जिज्जी तो हमार मुड़िया उड़िया नाचे लाग। अरे भागो हमार बहिनी, हम तो कहू बची गयन। अरे जो कहूँ ऊपरा जात में गिरित ना तो हमार नकुरा उकुरा कहूँ ना बचत। शुक्र मनाओ आए कि नीचवा हम जल्दी से गिरेन है। हम्मे तो बहुत मजा आए, फुलगेना रही हमरे बगलिए।